केहू छोड़ के जात है तो याद कितना आवत है, केहू छोड़ के जात है तो याद कितना आवत है। और बताओ साला, किसानन के फसल काटे समय कहूँ आंधी तो कहूँ पानी आए जात है। बात तो सही है। हाँ, तो तहार सबके स्वागत बाटे जाने माने अवधी के अखंड सौरभ के ब्लॉगे मा। हाँ, तो शायरी के माध्यम से जौन बताएन उ एकदम सही है। बताओ, किसानन के फसल तैयार हुआ काटे के बरे, तो कहूँ आंधी और कहूँ पानी आए जात है। इसकी वजह क्या हो सकती है? इसका कारण नरेंद्र मोदी है। हाँ, तो के के चाहत है कि हम सिंगिंग करी, मतलब गाना गाए? कमेंट बॉक्स में जल्दी जल्दी बतावत जाता हो। लेकिन अबे गाना ना गाउब, गाना तब गाउब जब संजय मिल के हमरे यूट्यूब चैनल पे 1K सब्सक्राइबर करा दिया जाबा तब। अच्छा जी, ऐसा है क्या? हाँ, तो आशा करत हैं कि ब्लॉग देखे में बहुते मजा आवा होए। हाँ, तो अगर मजा बहुते आएगा हुए तो इंस्टाग्राम पे देखत जात हुआ तो फॉलो वाले बटन पे दो तीन बार दबा दिया जा। बात तो सही है। अभी मजा आएगा ना भिड़ू। और यूट्यूब पे देखत जात हुआ तो लाइक सब्सक्राइब कई के हमका चाप चुप के आगे दिया जा बढ़ाए। और तू से दसन बार बाय बाय करत हई।